का बताई, मेहरारू गई नैहरे, तो हमरे चाय बनवे के सहूर नाई नी। आज चाय पिए के मन कहत बा, चलत ही न, जितना दोस्त हैं फोन कइके पूछब, बतउबे करही कैसे बनत है। रुका, फोन लगावत ही कुल मिली के। हेलो, ई कहत ही न, चाय बनवे चलत रहे है, कई सीटी लगाई ओहमे? आज लागत बा फंसा, हाँ, चलते ही मजा लेत है। अरे, एक सीटी ओमे पहिले से लाग बा, और कई सीटी लगवाउबे? ये तो हमका उल्लू बनवत है, रुका, दूसरे दोस्त के लगावत ही। हेलो दोस्त, ई कहत ही चाय बनवत रहे न, कैसे बनाई? अरे दोस्त, केथम चाय बनवता? अरे दोसई, कुकरे में बनवत ही। अरे कुकरे में ना चाय बन जात, कराही में बनाई जात है। यह उल्लू बनावत, रुका, दूसरे दोस्त से पूछत ही, बहुत हमरे दोस्त हैं। हेलो दोस्त, अरे यार, चाय बनवाइए रहे ना, मेहरारू गई नैहरे, कैसे बनाई चाहिए? अरे दोस्त, चाय बनाओ बहुत आसान बाटे, जाना। चाय पत्ती वही ना, 2 घंटा भेज दे कौनो भदेली उदेली में, ओकरे बाद छान के पी ले, बस वही चाय बन गया। सब हमका चूतिये बनवत हैं। रुका, एक हमरे साथे पढ़त रहिन ना, उनका नंबर बा, उनका लगाओ, मेहरारू कुल जानत कैसे चाय वाय बनत है। हेलो, ई कहत ही ना, हम चाय बनवाइए रहे है, कब्बे से परेशान, कुल मिली कहीं ना, एको बतावत ना है सही सही कैसे बनत है। तू बताए दे तू चाय कैसे बनत, हम बनाई के पी लेत, बहुत पियास हमरा लग, चाय अमर लगी बाटे। तू काहे के इतना परेशान है? खिड़की के लगे खड़ा होइके ना सीटी मारा, पड़ोसन खुदे चाय पहुँचाए देंगी। लड़किया त लड़किया, लड़कियो मजाक करत ही लागत बा। रहे दे, मार खाए थोड़ा, जा पिछवारे सीटी मारे, आज चाय न पिए, जाए दे।